अरे कलुआ, ई कवने गाँव में लियाइ के चली आइली? एको मनई तनई ना लौकत बाटे, एकदम सुनसान लागत बा। आवाज लगा दे कौनो गलियवा में, ता कौनो मनई नहीं लौकत बाटे। लगत है कलुआ यार तोरे चक्कर में बोहनी बट्टा ना होई आजू। अरे बड़की अम्मा, तो चिंता काहे करती बाटी? रुक, अब हम आवाज लगावत बाटी अपने दीदी, बहिनी, काकी, माई के। लगा कलुआ आवाज तनकी जोर से। अरे बड़की अम्मा, अब्बा जब हम आवाज लगाए तो कुल मनई प्लेन का टिकट कटवाए के तोर तरबुजवा खरीदे अइहैं। लैला तरबूज, लैला तरबूज, काकी, माई, दीदी, बहिनी, जे हमार तरबूज खाई ते बूढ़ से जवान होइ जाई। झुरायल मनई हरियाई जइहैं। लैला बाबू, भैया, बहिनी लोगन, तरबूज हई आइ गइल बा, जौनपुरिया तरबूज, देवरहवा तरबूज। लैला, लैला, हई मीठा तरबूज बा, खइबू त ओठ लसर लसर बाजी। हे बड़की अम्मा, तहूँ कुछ बोलबी कि वही अकेले चिल्ला? आजा दीदी बहिनी लोगन, तोहा लोगन के गौवा में हई स्पेशल तरबूज वाली आई गई बा। हाँ, हाँ, जे ई तरबुजवा खाई ते के नजरी न लागी। कौनो दुख परेशानी रही, छूमंतर होई जाई, उड़ी जाई। बस हई बा तरबुजवा 50 रुपया किलो। आवा, आवा, काकी, चाची, माई लोगन, काहे दूरवे से ताकत बाटू? हई हमार तरबुजवा खइबू त खोवा से कम न लागी। हमार तरबुजवा भरपूर खोवा के स्वाद देई। देखती है ललकी कैसे पिद्दी भर का करौछवा काव काव कही के तरबुजवा आपन बेचत बा। आइल बानी तोहरे गलिया, केने बानू हमर ललिया। बढ़ता बेचैनिया दादा, मुश्किल भइल बा जीना। लैला है तरबूजा। चुप रह तू दखिनहो, ई तरबुजवा तो खइले के बाद मनई हरियाए जइहें, नजरियो ना लागी। हमें ढेर नजरी लागइले। आज हम ई तरबूज लेके खाब ताकि हमें नजर वजरी न लागे। का करत हूँ जवन बाटी ललकी, कवन जरूरी है लेवे के? वो काटी काटी रखले है नीने, वही में से चलिए कतरा लाला चीख लेवल जाई। पहले कहल जाई तनकी चिखइबू तब त लेबे, मीठ तीत है कि ना, तब चीख लेवल जाई कुलिन, तब कह देवल जाई ना लेबे। चाची माई लोगन, ज्यादा सोची विचारा न करा, नहीं ती गाड़ी आगे बढ़ जाई तो फिर बाद में पछतात रह जाबा लोगन। कोहा कल्लू, कहत बाटा जे हई तरबुजवा खाई ते बूढ़ से जवान होइ जाई। हमें 5 किलो तो दे दे ताकि हम खाई के जवान होइ जाई। देखती है रे ललकी अपने बुढ़वा के, एके ज्यादा लूट चापे है जवान होए खातिर। अब चार बोझ चैला के जरूरत बा तो जवान होइहैं। आवा बाबा, आवा, हई कवन लेबा? हई गोरका लेबा, हई करियावा वाला लेबा? अरे हमार बच्चा, उहै हमें द्या जवन हम खइले के बाद एकदम से 16 साल का लवंडा लागी। इधरिया ने आवा बाबा, हई देखा बा, हई देखा, खइले के बाद 12 साल का लवंडा लगबा। का रे बुढ़वा, तै आपन कुल लजिया सरमिया धोई के पी गयल बाटे, तोरे नाती नातुकर होई गयल बाटे, अबहिन तोके 16 साल का लवंडा देखै के बा। अरे दादा रे दादा, ई मोर पतोहिया कहाँ से आई गइल है? अब तोहार लोगन के बाबू, भैया, बहिनी लोगन के पता ना होई हम केतना दवाई दर्पण कराए नौनी है 16 साल के लवंडा देखे खातिर। इहा भतार काटो लाला, कौनो धंधा बिजनेस कहा कई ले, एनहन के रहते ना कर पाइबे। एनहने हमार कुली धंधा मारे नी चौपट होई जाला। कलुआ एतने मेहनत से बहकाए के बलइबो कर, तेइबो कर, बुढ़वा हमारे 5 किलो तरबूजा का लगल ग्राहक, लेकिन तो देखा कैसी यहाँ लगनी आए के चीनी आए लगनी बुढ़वा कुपरा। अरे हमार बच्चा, तू काहे गुस्सा करती बाटू? हम तो अपने खातिर ना, तोहे खातिर ना, बूढ़ा खातिर लेत रहली है। हाँ, हाँ, बुढ़वा त ढेर हमें बुझनी बुझावेले, त हमें ढेर सिखावेले, त बूढ़ा खातिर हमें खातिर लेत रहले तरबूजवा। हम पिछावा से तोर बतिया कुल ना सुनत रहनी है। ए तरबूजा वाली, हमरे गाय मन से चली जाए, एतने में है तोरी इज्जती, आइल बाटी बुढ़वन के पटावे। हाँ ललकी, हाँ सही कहती बाटी। बताए अब गौवा मन के जेतना बुढ़वे रही है, एकर बतिया सुनी सुनी कुल बुढ़वा ऐसे बौरा बौरा भागल अइहैं खरीदे। अरे चाची लोगन, काहे नाराज होत बाटा? हई तरबुजवा लइ जाइए खइबा त जवने में स्वाद मिली, उ कौनो तरबुजवा में स्वाद ना बा। ए करौछवा, तोरे सवादे में भगवती माई हले। लया दे फ्री में ला दी सवाद ले, दी कैसन बा एकर सवाद, फ्री में त ना दे दे। काहे ना पावत बाटे कलुआ, फ्री में ना लाल बाटी तरबुजवा, हमहू खरीद के लइके आयल बाटी। ऐसे दुई मेहरारू मिल जइहे कान त खुद ही ना हमार धंधा होई जाई। बुढ़वा का भला होए आयल बेचारा लेवे, तेनहने नहीं आई गई नंगिनी। हाँ, यही के मारे ते आइल बाटी तरबूजा लइके कि मर्दन की मुस्की मारी मार के बलाइबे, तरबूजा बेचबे। मेहरारून के त ना एतना मुस्की मारी मारी बलावत होबी। हाँ, हाँ, ललकी सही कहती बाटी। एके मेहरारू से ना एकर सौदा पटैले, एके मर्दन से एकर ढेर सौदा पटैले। ए भतार काटियो ले ले, ज्यादा त बोलिया मती। ऐसे हमार सौदा तोहने से पटी, एक सामान लेबा, चार सामान चोरवाई के धई लेबा। जब बोलब त तोहने के मरचक नहीं भभाई। देबो। अरे हमार बच्चा, अब तोहार लोगन के राजी, हमार कुछ जहाँ जीव कहि देई खाए के, तोहार लोगन खाए ना देबा हम्मे। मान के ना होत पेट बुढ़वा, चाहे जहाँ छुटि जाले। अब बात करत बाटे लवंडा वाली, तोर नरक सरक साफ करत करत हमरे चेहरा पर का लाइट धूमिली होई गईली बाय। हाँ रे ललकी, पता न कान कहिया बुढ़वा मरि के जाई, जल्दी से मरि जा, तेरही बरही खाए के मिलती। हाँ भतार काटिउ, तुहे ढेर लूटि चापे बाय, तेरही खाए के खर्चवा केकर होई? तेरहिया में देबू 10-20 हजार रुपया, अक्को रुपया त ना लगइबू, खाली पूड़ी खाबू। अरे हमार ललका बहिनी, हमरे ऊपर तू काहे नाराज होई गइलू? बतावा, हम का गलत कहि देहनी? हम कहत बाटी जल्दी से बुढ़वा मरि जात, तुहे नरक सरक ना करे के परत बुढ़वा के, अवर का। हम तरबूजा वाली जात बाटी, हमार पतोहिया आई गइली बाय, आ हम तोहाँ से 5 किलो तरबूजवा लेब, तू धइले रहे और हम खाए के देखा, लवंडा न बन गई तब कहा, तब बताई बिहार लोगन के, नानी लोगन के। जवन बू जरूर ले ले, हमरे मारे लेकिन इंतजार करती बाटिनी। अकठी हई ललकी बाई, एकदम देश क नंगी निहंगिनी बाय। ठीक बाबा, हम धइले रहब, आ तू कहाँ मिलबा आइ के लइ लिहा, हमरे घरे ना होई त चली आया, तू वहीं से आइ के लइ जाया। का रे कलुआ करौछवा, अपने बड़की महतरिया के समझा ना पावते, लइके निकरल बाटे कमाई करत। देखो कैसे मोटकी भैंसिया हमरे बुढ़वा से मुस्कियाए मुस्कियाए बतियावती बा और हमने से कैसे झगड़ा करती रहली है। ए कलुआ, ठेला आगे बढ़ा तो चलू आगे दूसरे गाँव में देखी जा, पहले है बहनी तो खराब होइ गई। हाँ ललका दखिना चाची, ला ला, नहीं तो मौका हाथ से छूट जाई। हमने आगे चली जा, फिर ना पइबू ई तरबुजवा, खोजल करबू गल्ली गल्ली। ए कलुआ, जौन जौन कहि के बेचत बाटे त पूरा तरबुजवा काम करी? हाँ ललका चाची, एकदम गारंटी के साथ काम करी, 100% काम करी। एक बार पहिले लइ जाए के खाए के देखा तू, तरबूजा नहीं मलाई है, मलाई। हे ललका, कहा कलुआ से पहिले चिखावा तरबुजवा के। कैसे हम विश्वास करी कलुआ तोरे तरबुजवा के? ला अच्छा, पहिले चीखी तबे त विश्वास करी। आवा, आवा ललका दखिनवा चाची, आवा तरबुजवा के चिखला चिखौनी, पैसा ना लागी। का रे करौछवा कलुआ, तोके भगवती माई लइ जाए त फायदा करावे आयल है, घाटा करावे आयल बाटे? जानत है रे कलुआ, तरबुजवा तनको मीठ ना है त का चिखावत बाटे, बच्ची खा देबे तनको मिठैया ना कौनो लेबे ना करिहे। जा हमार बड़की अम्मा, ते अबहिन धंधा के बारे में ना समझ पइबी, तबहिन हमार दिमाग ना ले पइबी, अबहिन तोके बहुत समझे टाइम लगी धंधा करे के बारे में। बा रे कलुआ, हम्मे त सिखावत है, आज कहियन से हम धंधा करत बाटी। अरे हमार बड़की अम्मा, है जौन तरबुजवा काटले बाटी ने, यही में चीनी पोत देल है रे बड़की अम्मा, यही में सीरा लगाइ दिए बाटी, जे खाए त बहुत मीठ लागी। सही है बड़की अम्मा, ओठवा लसर लसर बाजी, ओकरे बाद खड़े बहका बहका बेच देवल जाई, यही में से चिखा चिखाए। बहुत बढ़िया कलुआ, आज लगत बा आपन धंधा खूब बढ़िया से चली जाई। आवा, आवा चाची लोगन, काहे दूरे से नजारा लड़ावत है तरबुजवा से? आवा नेरे से नजारा लड़ावा तरबुजवा के, तनी छुई छाई के देखा। ऊपर से टाइट बा, नीचे से नरम बा, एकदम पूरा रस भरी बा, एकदम खाबू ते एकदम रस चुई। अब कलुआ देख, तोरे ऊपर विश्वास बाय, अब हम्मे इहे एक तरबूजा खड़ा दई दे, का चीखी चाखी आ लई चली, आ खाए के एके खूब सुंदर का बनी जाई, हमें नजरियो ना लगी। लाया कलुआ एक ठी तब हमहू के दे खड़े। आवा, आवा, हम तो बेचही खातिर खड़ा बाटी, आवा, लई जा। लई चलत बाटी दखिनहा, आज खूब जीभी उलुट उलुटी खाब हम। सही है मेरे लाले की बड़ा रसदार भरल लागत बा, बहुत गहुड़ लागत बा। बा रे कलुआ, आज तो खूब निक्के हमार धंधा चलावत बाटे। आज तो लही गइल, आज तो बढ़िया मुनाफा भइल बाय। हाँ बड़की अम्मा, देखो ऐसा धंधा पानी कई जाला, प्रेम व्यवहार से, झगड़ा लड़ाई कई के ना धंधा पानी कई जाते। धंधा में जतने बढ़ा चढ़ा के बड़की अम्मा बोली लई जो, जतने झूठ फूर बोली लई जो, उतने तोर धंधा चली। अगर त सही बोल के अपन धंधा करबी ने, त तोर तनको धंधा ना चली। सही कहत है कलुआ, अब हमहू तोरहे मेल बोलब। लैला है हमार तरबुजवा खोआ वाला।